में खड़ी होइ गई बा। वाह बेटवा, एक जने देखात हैं, रुका पूछ ली तो चली। हे भैया। हाँ काका, पलागी। अरे खुश रहा बेटवा। कहत ही बेटवा, कामापुर जाए के रहन हमका। अच्छा काका, कामापुर जाबे? हाँ बेटवा। या सामने आशापुर दिखात है। हाँ, हाँ। आशापुर डगबे तो अगवा कामापुर आटे काका। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। और सब बढ़िया है? हाँ, सब बढ़िया है बेटवा। तहीं जात रहे अपने समधी के हियाँ। अच्छा। भुलाई गए रहे रस्तो है ना। अच्छा, रस्तो भूल गया, कौनो बात ना है। ऐसे जाबे, ये गौना डाके जैसे, हाँ, हाँ। तुरंते सीधा रस्ता लगी है कच्ची। ठीक है बेटवा, हाँ, चलते हैं। जाए के तू कामेपुर पहुँच जाबे। हाँ, चलते हैं बेटवा। चला काका, जय सीताराम। हाँ, खुश रहा बेटवा। ले बेटवा, पहुँच गए। अरे, हम भी आ गए। नाना, पलागी। अरे खुश रहा नाती, खुश रहा, खुश रहा। तो आ गया हो। अच्छा, अच्छा। जय सीताराम। जय सीताराम भैया, जय सीताराम। हाँ, हाँ, बैठा। खुश रहा भैया, खुश रहा। बाबू, पलागी। खुश रहा दुलहिन। बाबू, पलागी। खुश रहा बिटिया। बाबू, पलागी। खुश रहा बिटिया, खुश रहा। बैठ। आराम। रुका, हाँ, जो ना कथरी बिछवाए दी। अरे नहीं, बैठा, कौनो दिक्कत नहीं है। हाँ, का थी? का देखत ही हमो? जा जो ना पानी उनी लावा, पियासा होई है। अरे कौनो दिक्कत ना, ना रहा क्या पानी चानी, कौनो बात ना बा पानी उनी। बड़ा जो ना संझा के निकरा का? अरे, आ रहे आही कहती ना, ए, का बोला थी, गौना का नाम, कुआँ गाँव। अच्छा, अच्छा। उठे भात रहन। हाँ। हाँ, आए रहे उठे, हम कहे चली घूम आई, उठे ज्यादा दूरी ना है ना। ना ही गौना वाले ढेर मनई जो ना गा, हाँ। हाँ, हाँ। हाँ। आऊ रहन नेउतवा। हाँ। हम नाही गए अब कहे, का जाई, अब गदेलो खाना पीना जो ना कहन का बाबू जाबे, तो के वहाँ नहीं। हाँ। हाँ। हमके कौनो बात ना बा, चला ना जाबे। हाँ। पनिया पी ले बाबू। पी ले, पी ले पनिया, पनिया पिए तो। अरे पनिया का पिए? पिए जो ना आए है। अब हुआँ थोड़े। हमारे सब भले हैं ना? हाँ। गलत क्या हुए फिर? मामी मामा कहाँ गए हैं? मामा खेते गए हैं। अच्छा। हाँ। और भैया, अम्मी कैसे हैं? अम्मी ठीक हैं। ठीक हैं। पी ला पानी, पानी पी ला। ले। ला बेटवा, पानी पी ले। आज त रहबे करबा फिर। आज रहे आए भैया। हाँ। का कहत हैं? आए हा तो रहबे करबे अब। अरे आज कहाँ रहा? अब चल रही, ठीक है, ठीक है, पहुँच जाब वहीं संझा तलक। अरे संझा भा है, अब का जब देखत है, दिन देखाते नहीं है, आए आराम से रहे, सुबेरे आप तड़के न चला जाया, अब कुछ खाया पिया जी ना, और का बताई। अरे महतो का बताई, मलकिन अकेले ही हैं, पतोहियो अकेले ही हैं, जनते है बेटवा परदेस का अलग बा। अब तो सही है तो। अरे बाबू, रह लेते हैं, आज बहुत दिन बाद आए हैं, रह ले, जानता है बाबू। अरे बिटिया, और कब आउब तो रह लेबे। आज रुक जा बाबू, कहाँ माना हमार सबके। हाँ, का देखा का दिल होए, कहा था, रहा जो ना, एक दिन में कुछ होए ना जाए। अब आई जाबे हुआँ, और जो ना, गंगा में ना जाओ बोह देबे, घरे पहुँच के रातिये भरे। अरे, वो तो बात है अलग है। तो घरे वाले के नहीं बताए, हम कहे जाते ही वैसे भात खा। अरे, सब समझ जइहें, कहीं वही बगली जो ना, हाँ, का कहथिन, पतोहिए के नैहर है, हुआँ चला गा होइहें। हाँ। चला हो, चली बाजार घूम टहर के आई, जानता है? जा खेल आ भैया, का जा। बताई माता। जा खेल, खेल। अब चला, अब चली। चला फिर घूमे आवा। और बतावा, खेते बारी का हाल चाल सब है? ठीक है। हाँ। एक जो ना नहीं निकलवाया का अबे? अरे, अब बेटवा परदेस कमाते हैं, जानते हैं। हाँ, एकदम नहीं है। भले करा नहीं चला आया। हाँ। नहीं जो ना हुआँ बहुत चोर चहरीदार आते उतन नहीं चला जाए। हाँ, रहत हैं भैया। झोला ओला लेता है, फिर चली जा। हाँ, हाँ, ले जा। बेटी झोलवा है आवा। दुलहिन। हाँ बाबू। जात है जो ना हम बाजार और कुछ लइके अउबे और खाना पीना तनिक सगेहत बनाया जाए और नीक नूहर बनाया, ठीक? ठीक है बाबू, बना दे। चला, चली। चला, तोका देखा आई, बाजार बड़ा नीक लागत। हाँ। बजरिया कितनी दूरी पर है? अरे, बहुत दूर नहीं है। हाँ। है काम भरे के दूर। हाँ भौजी। कहत ही, रोज भाते भात बनत है, बाबू कहेन कुछ आज अलग बनवेगा, न होए चला गेहूं रच के पिसवाए ला, रहत पइया रोटी बन जात। सही कहा दिया भौजी, हाँ, रोजे ये बनत है भात। हाँ। चल आज उहे बनाइ लीन जाए। बाबू अब आए हैं। चला। चला। बाबू सब्जी लेके आई हैं, सब्जी बन जाए। हाँ, सही कहत है, चला। बिट्टी। हाँ भौजी। अगियो अगियो बारे यहाँ? हाँ भौजी, आग उग बार के आए ही। चला ठीक है, पिसवा ला, खिचड़ी बनाई। ठीक। चलिए, बहुत बढ़िया लागत है भैया। हाँ। हो गया, और लंबा के है, बहुत तगड़ा बाजारिया है। दे दे जो सामान बताओ। दुलहिन, हे दुलहिन। हाँ बाबू। आवा गदेलो, लइ जा सब्जी उब्जी। एमे जौन गोलइयो है। बिट्टी हो। हाँ भौजी। बाबू सब्जी उब्जी लाए हैं, जा काटा उटा, हम पीस के आओ तो बनाई थी। ठीक है भौजी, जाते हैं। हाँ, बिट्टी भैया के बुलाए लहू। ठीक है। हाँ, जा। महतो जो ना, बहुत बड़ी बाजार लागत अब। तनिक नजदीक परत है ना। थोड़े मोर छोड़ जाए, नहीं हमरे हियाँ बजरिया यू ठाई लागत है। अच्छा, अच्छा। हाँ। ले बेटी। ला बाबू। लइ जा, जौन गोलैया है, खाए ले जा, हाँ? आ सब्जी उब्जी जल्दी काटा पीटा बनवा, भुखान होइहैं। अरे। ई है बजरिया में साग सब्जी सब मिल जात है। हाँ, एकदम सब मिलत है। और सब जो ना किसान है यहाँ, हाँ। घरेन के आटे सब। देखे तो अलुइयो उलुइयो ताजी रही सब। हाँ, हाँ। हाँ। अब देखे जो ना घूम टहल ले हम मनान होइ गए। हाँ। गदेले इतना कहें तो रुकिया नहीं तो लुगा उठाए, मेहररुआ खान जोन भगत रहे। जी। मालकिन घरा अकेल रहत ही, अभी भी नहीं आटे। हम कहे, "नहीं चला, रुकब ठीक ना बा, पतोहियो अकेली है घरा।" अरे जो ना भाई चोर चहारी नहीं आवत, हाँ, जानता है, एक दिन जो ना अकेले रह जाएंगे। अरे कहाँ मार सोना चांदी रखे ही, यो नहीं है उठा ले जाएंगे। तो वह बिना कहत ही अब आवा, ना आवा, कभो जो ना समय लागे, कि ना लागे, अब रहन भात तो ऐसे चला आया। बड़ी बात भाई जान ले, हमार गाँव देश वाले जानते हैं, देखेन बड़ा खुश भएन। अब दूसरे घरे जो ना आवत रहत है सब देखे के बाद मनई कहिहैं यार, हमरे हियाँ आवत हिन, अब फलाने घरे कौनो रिश्तेदारे नहीं आवत हिन। बड़ा नीक लागत। अरे नहीं, ठीक है। घर दुआर भर गया जानत है। वो तो है ही है। अब खा पिया, जैसे अपने खिया सोते वैसे हमरे खिया सोया। आ सुबेरे उठे। बिट्टी हो। हाँ भौजी। जल्दी जल्दी लोइया बनाए ला, रोटिया जल्दी जल्दी बना ली। ना बिट्टी, बुढ़ऊ आए हैं, ये कहिहैं कि इनके का जनी कितना समय तक रोटी बना था। और अपने घरे वाले की बात रहत, कोनो बातें ना आए। हाँ। चाहे जे बजे तक बनत खावा जात। सही कहो भौजी, अब बना लेते हैं। है। हाँ, जल्दी जल्दी बना ले। रख दी ने, खिवा से भाई इसे। हाँ, बना ले। बन गया। अपने ऊपर कबो घमंड ना करे के चाही। सही है। नहीं तो जवन राम का सुबेरे राज सिंहासन मिलत रहन, वही राम का सुबेरे वन जाए के मिला। हाँ, वन जाए के मिले। हाँ। सही है। अब का करबे, केहू के जो ना केहू घर सोचत ना बस यार, हैं? हाँ। मंथरा जो ना सब ओनही की कर दशा रहन, हैं? हाँ। तू सब कहाँ घूमत है रात में, हाँ? बाबू, भैया के लेके टीवी देखावा है। कहाँ? राम फेस में। अच्छा। हाँ नाना, घरे टीवी देखा है। चला ठीक है, भले करे आइ गया भाई, हम हेरे आए, आ खाना पीना बना है, खात पियत जा। हाँ। ठीक। बाबू पालागी। अरे बेटवा, कहाँ रहा? खुश रहा, खुश रहा। पालागी। अरे गोड़ ना दे। आओ बाबू, का हाल है? हाँ, और एकदम बढ़िया है। कहाँ रहा अभी तक? अरे बाबू, का बताई, खेते करे है। हाँ। ऐसे साथी मिल गए, चला गए है भात खाए कुआं गाँव में। अरे कुआं गाँव भात खाए तो हमहू गए रहे। हाँ। बतिया सही है बेटवा, जो ना जीव टांगा रहन, तोहका घर आके एकदम बताए देते तो जाते। हाँ, अब तोहरे बिना खानो घरे बन गया है, बताओ खराब होए। अरे बाबू, अब का बताई, चला गए, वैसे मिल गए ने साथी संगाती। बेटवा चला गया, कौनो बात ना बा, लेकिन एकदम घरे बता देता, हम आऊ सब जो ना संतोष कही, हाँ चला ठीक है, गा है। हुआँ भात खाए। चला। बाबू हो। हाँ। चला खाना खाए ला बन गया है। अच्छा, अच्छा, चला। हाँ, चला। महतो, हाँ। चला जो ना पूड़ी खाया पच गए होए, चला खाना पीना घरे खा। अरे, वो तो भगवान के संझा प्रसाद है, जे बहुत किस्मत वाला रहत है, उहे भात खाए के पावत है। सही है। हाँ। चला। अरे रामू। जा, जा, खा जा, हम तो बाबू ना खावा, हैं? चला, ठीक है, चलते हैं, बैठो। बैठे अब। बैठ। चला, महतो। बैठ। अरे राम। ले ऊपर। ले। यहीं से बगलिए हाथ धो ले। बस, बस, वहीं बैठा। ले। ले बाबू अचार। खाना एकदम समझा देसी बा। हाँ, देसी मनई है, पुना सब तो देसी मिलबे करे। हाँ। आ गदेलवा कहन बढ़िया बनवा। हाँ। जौना के बढ़िया खाई ले। जय भगवान की। जय श्री राम, राम राम, राधे श्याम। भोले बाबा, जय हो। तो माता, मन चीखे बिना खा लेत ही और पेटवा भरा है। खाए ला बेटवा के ससुरारी आया। अब जानता हम आता, तोहरे महतुइन यहाँ उहे बजरी के भात बनाई देई हैं। इनका कही थी कबो एक आध दिन हथपोइया बनवा। अरे बेटी कहा करा जो ना सब उनका आवत है, हमरे मालकिन रहे सब सिखाए हैं। अच्छा। आउ का? हम तो अभी उनका कबो ऐसा सरसेट ना लगाई, नहीं ये बनौबे करा। अब जौन रोक सूख बनाए देत हैं तो खाए लेत हैं। अरे कौनो बात ना बा, आ जब कहा करा तब बना देत हैं, सब सीखे हैं। बना बरा, लपसी। बाबू, और कुछ चाही? हाँ, हाँ, और कुछ लेबे? नहीं, और कुछ नहीं बाबा। तै मरचा लेते हो। अच्छा, तीत खात है। लावा, हमका तो जहर लागत है। पता ना कैसे खा लेत है। ला बाबू, एक दुइ मरचा दे दिया। नहीं, बस, बस। बस? बहुत है। और ले कोई बताया है? ठीक है दुल्हन। हाँ, खा ले जौना दबाई के। तो भैया गए रहेन भतवा में, एक्को दाएं हम जानी ना पाए, नहीं तो साथे आई। अब हमहू का पता, खेते गए रहेन, हम कहे के हियाँ दहिने बाएं घूम जो होइहैं, बतलात होइहैं। अच्छा। हाँ।